बहुत आग है अभी। ए बड़का। आज कहाँ से तू देखाए पड़े बप्पा? कहाँ रहे इतना दिन तक? हम तो जानी कि मर वरी गयो। बड़का, ओ बड़का। का हुआ बप्पा, आज फिर पी के आयो का? भाग बउरही, हम दारू पिए हैं? पैसो ही नहीं है। पिए तो लागत है बप्पा। अरे तनी भर एक पैक धई दिहिन हित मित्र तो पी लिहन है, अपने पैसा के नाई पियन, पैसा वैसा नाई है। अरे कुछ रुपया धरे हो तो दे दियो। जाओ बप्पा, तू हमार जू कचुआई दिहो। तू बताओ हम रुपया पैसा कहाँ से पाई? तो हम कवन जीव कचुआई दिहन? तो हम कुछ कहतो तो नाई है। तो हमरे आदमी ना आएन, जौन धरे उठाए रहन, तोहरे में लगाए दिहन। अब कहाँ पाई पैसा हम के दे दी तुहैं? अच्छा लाओ, निकाल लाओ, निकाल लाओ, कुल बाद में बताओ। हमरे नाई बा पैसा, ऐसा कही तो तोरे सुनात ना है। अच्छा ठीक है, गुस्सा ना, जाई थे, छोटकी से मांगे ली थे, अब तुरंत ही दी। तू बहुत कंजूस हो गई है। कंजूस ना हो गन बप्पा, इतना पिया हुआ ना, मने घर खेत कुल बिकाई जाए कि नहीं? कुछ ना बिकाई, परेशान ना हो भाई। देखो हमरे बीच में फालतू ना बोला करो, जाओ अपन काम करो, हम्मै करे दो जस करी थे। हाँ तो करो, दारू पी के बेवड़ाओ और का करबो? एक पैसा मांग लियो, निकसत ना है, दारू इनका कमाई पीत है। छोटकी, ओ छोटकी, नाय सुनाई परत है? का बप्पा, का चिल्लात हो? हम चिल्लाइत? पिए हो का इतना ज्यादा? के कहा था हम दारू पिए हैं? झूमत तो हो ऐसे ही। तबीयत खराब हो, कुल छोड़ो। हाँ। हम पैसा दियो। पैसा? केस पैसा? अरे दादा, केस पैसा होत है? नोट, नोट दियो, नोट काम है हमें। हमरे पास ना है, पर ठीक है, इतना पैसा दे देत हम परेशान हो गए तुका। तो बताओ, ये लड़का कमात है, केका खातिर कमात है? हमरे खातिर तो कमात है। लाओ पैसा लाओ भाई, नौटंकी न करो। देखो बड़को के लगे गए रहन, मैं कहिन बप्पा हमरे ना है, तू दे दो बताई। तब जाओ अपने लड़का से मांगो, ठीक है? हमसे लिया था तो लड़का तहार हिसाब लिए थे हमसे। तोहरे सब जौन है जान जाओ तो दिमाग चाटे हो हमार, दिमाग चाटे हो हमार, जियब दुश्वार किया दिए थे तोहरे सब है। कोनो अच्छा काम के लिए पैसा मांगो तो एक बात रहे, दारू के लिए कितना पैसा ले जाबो? हम अपने पैसे के दारू पीते? ना, हमरे लगे ना है पैसा, जाओ अपने लड़के से मांगो। न देबो? ना है पैसा वैसा, जाओ। काम ना धंधा करे, बस पैसा मांग मांग के। परेशान ना हो, अब लालटेन का कुछ दिमाग लगाओ फिर। काका, कवन मियाँ चला था मरते गिर परे हो, झूरे? नहीं, नहीं, खजूरू भैया ना, गोड़ पिरात रहा यार, तो हम कन बैठ जाई इतनी भर। आओ, आओ, कुर्सी पे बैठो। हैं? कुर्सी पे बैठो, बतवावा जाए बढ़िया से, आओ। नहीं, नीक है यार, बढ़िया गद्दा बिछावा है। बा, गद्दा ना हुआ यार, ज्यादा लाज लागत है। उठो। अरे रुक जाओ, अरे यार हम उठित, उठित है। तू पिए हो काका? के कहा था? पिए हो, पिए। बैठो। खजूरू भैया। हाँ। तन हाथ दो तो। हाथ दिहन। हाँ, सही सीधा हो जाओ। जाने ना यार, तबीयत खराब है। तबीयत खराब है? तो घर से यार मूड खराब हो गया, तो हम सोचे चली खजूरू भैया के यहाँ मिली आई। ठीक है काका, लेकिन ये हालत में यहाँ तुका घरे आराम करे चाह रहा, लेकिन अब तू मिले चला आयो, ठीक ना है। क्यों काका, अब कहूँ लड़ भिड़ जाते हो तब? काहे, कैसे लड़ भिड़ जाए थे? अरे यार, इतना पिए हो, दूर से बास मारत है, बतावत हो कि कान लो। घरे हमरे पतुआ लोग हमार जियब दुश्वार किया है यार। तो पतुआ लोग के यहाँ बेच दो, नैहरे जाए, का करे दुश्वार किया ही झूठ है। सही कहो, सही कहो, मन कहा था सबका खेद दियो। बवाल रखबे ना करो घरे, जब बवाल रहबे ना करी तब जियब दुश्वार करबे ना करी है। अरे यार, 1 रुपया मांगो नहीं देती, जैसन के बाप के कमाई मांगी थे हो। तू अपने बाप के कमाई मांगत हो, तोहार बप्पा भाई कमात है का? लड़का तो कमाते खजूरू जानत हो। हाँ, हाँ, लड़का तोहार तो पैसा छापत है। तब मने बताओ, हमें रुपया न दे है सबे? देहे काहे के नाहीं काका? कई दिन पर धवावत हो, का कुल मैलान है। अरे, छोटकी पतुआ ही, पता नहीं का मशीन वगैरह धरे, लेकिन नहीं धोत भैया, नहीं धोत। आजकल के बहुरियो एकदम डिमांड पे यहाँ चलत है। छोड़ो, हम आए हैं कुछ कामे से। कौने काम से, बताओ? इनकार न कियो भाई, जान जो बहुत कुछ सोच के आए हैं। अरे तू बताओ काका, इनकार काहे करब हो, जौन हमरे लायक होई? तनी 1000 रुपया दे दो। कर्जा? अरे कर्जे समझ लो यार भाई, लड़का दी जैसे दे दियो। अरे तोहरे घरे रोज कुछ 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 होत है, पैसा कौड़ी खर्ची, तुमका दइ दी, काल के दाईं दइ ना पाओ तब हम का करी? लालटेन का हल्का में लिहा हो खदेरू। हल्का में लिहा है। कौने बिने पे यहाँ तुमका पैसा दइ दी, बताओ? कौने बिने? हाँ। अरे हमरे बिने दो, हमरे बिने फो। तहार कोनो भरोसा ना है, काल के दाईं टपक जाओ तब का करी हम? यह मनावत, यह मनावत। अरे, यह मनावत ना है, पिए खाए वालन के कोनो भरोसा ना रहत है, किडनी किडनी कब फेल होइ सकत है। हम पियत ना यार, दारू खात ना लगाइत भैया, लेकिन अब दोस्त लोग मिल गए पुरान। अच्छा। जिगरी तो। तो ये दारू ना, मदिरा पिए हवा है? छोड़ो यार, नाव गंधात है भाई, दरुअन का नाव गंधात है, बाकी पिए ना है हम। अच्छा छोड़ो उ सब बवाल, ई बताओ कौने बिने दी पैसवा तुमका? कौने बिने? हाँ। अरे लालटेन के बिने कही थे दियो ना, विश्वास करो। लालटेन के ऊपर विश्वास ना है, ई बताओ, जगह जमीन कुछ रखबो? ओहो, अबही दिन नाई दे देखाई नहीं हो खदेरू भैया। तो हजार मन ना बाझो काका, लाख 2 लाख दइ सकी थे तुमका, लेकिन कुछ ओकरे बदले में यहाँ रखो। अरे यार, जब ना दे पाए ना भैया, तो खेत लिख दिया। खेत लिख देबो? लिख दिया, लेकिन अबही नहीं। अरे तब कौन दिक्कत है काका, जब खेत वाली बात है, लियो 1000 रुपया लियो, यह लियो। अब ये 100 रुपया तो हमरे तरफ से ले लियो, जाओ ऐश से पियो खाओ, आराम से जाओ। चलो ये का हम लुकाई दे इसे जोन गड्ढवा है। अरे छोड़ो यार, दिमाग खराब किया हो तो हम नीक समझ के बैठ गए रहन, तू का हमें समझे हो वैसे? जाओ सार, गिरबो तो हम नहीं जाए। आराम से, आराम से। देखा तो सार लड़बड़ात है, नाली नर्दहा म कहूँ ना उलट जाए। चली देखी अन्हरवा का करत है। हाँ, बैठा है, बैठा है। जय राम अन्हरे भैया। जय राम काका, कहाँ रहे हो? अरे ऐसे मोह लाग गए तो हम कहें चली भेटाए ली। बैठो। अरे दादा हो, बुढ़ौती जो बहुत खराब होत है। दुरान दिहो। दुरान नाय रहन बाबू, जनता है अमल सताए रहा बहुत तेज। अच्छा। तो हम कहन चली देखी बर व्यवस्था पता नहीं धरे हो। अरे चाचा, का कि हमरो जुगाड़ नाय रहा, का बोले रहा थोड़े पैसा तो साग सब्जी ले आन घर से। ओहो, देखो अन्हरे भैया, जब जब तू कहो तब तब हम पियाएन हव। एक दिन तोहरे सबसे कह दिया यार तो साफ इनकार कर दिया थो। नाही हो चाचा, ई बतिया ना है। बात ई है कि हम पैसवा रहा सब्जी ले आन, अब खाली ये बीड़ी पी रही थे का कि जुगाड़ नहीं लागत हो। जुगाड़ तो बताओ। कहाँ पाई बाबू, एक ठो लड़का है, वह ससुर कचान है, हमें पैसा देत देत कहा थी पतुआ हमार। समझ में ना आवत का करी, तोहरे सबसे कवन मेर के दोस्ती करी हो। अरे तोहरे सबके जुगाड़ लाग जात है, चलो घरहू मांग लियो, हम तो कमवैया अकेले का की है ना, अब कामो नहीं। चलो छोड़ो वो कुल यार, देखो अमल बहुत जोर लाग है भैया, गिलास के व्यवस्था करो, हम जानत रहन तोहरे नाइटी, हम लाए हैं व्यवस्था। लाए हो? अरे हम व्यवस्था लेके चली थे हो, लाओ। तब काहे नहीं बतावे, नहीं परेशान किया हो मैं, हम तो अउते ना हो काका, तब कहाँ से खवाई आम? चलो छोड़ो भैया, निकारो यार, गिलासा निकारो, अमल जान जाओ एकदम सताए है। अरे लाओ, हमरो तो नींद ना आवत, बैठे बैठे ये बीड़ी हमहू पियत रहन। तो कहाँ से ले आयो? जाने नाई यार, हित व्यवहारिक कमी नाई है हमरे लगे। धुआवा है गिलसवा हो? हम भैया बिना पोछे नाई पीते हो, अन्हरे भैया। ये ठीक है तब चाचा, तोहार तो बतिये अलग है। थोड़े थोड़े बनाओ, एक बार पिए मजा ना आवत है। पकड़ो यार, ना बड़ी मेहनत से लाए हैं भैया, खुशबू तो बड़ा नीक आवत है। तो पिए के बदिया में घरा जाबो ही, तब तोहरे घर वाले पतोहिए कुल चिल्लइहे नहीं। देखो यार, घर वालन का नाव लेके मूड ना खराब करो भैया, बहुत नीक मौसम है, जान जाओ मूड बन जाए तो बस। हम तो भैया ज्यादा पानी नहीं पीते, तू बताओ। ना, हमरे में भरो तो, तू पी के लोट जाबो, ऊपर ज्यादा हुई जी, हम ला लड़ा ले जा गिलासवा। शहरों कौन में लड़ावत है? साथ ना छोड़ो चाचा, हमार कोई साथी है नाहीं। अरे लालटेन है यार, परेशान न हो, लेकिन भाई दारू छोड़े न कहो। उठाओ अभी बीड़ी, बाद में जली हो। उठाओ अभी एक पैक और बनी। चलो बनाओ। जाने हो नहीं, खदेरुआ से 1000 ले आना। अच्छा, तब घर वाले जनिहैं तब? जनिहैं तब जाना करिहैं, फलाने का केहू डरात है। बस, लड़कवा पैसा वैसा नाहीं भेजत है, कर्जा लेके आवत हो। पतवा कहती भाई परेशानी है। हाँ। तब यार देखो, अब जीव मानत नाहीं भैया, चाहे कर्जा लेके खाए के पड़े, चाहे खेत बारी बेचे के पड़े। ये जब लाग हल्ला तो तब कहाँ छूटे वाला है? हमहू आज देखो बैठा रहे, नहीं कहा आए क्यों रहे, तो हमहू वैसे रही। हमरे होते हुए यार वैसा न रहबो। तो नसाई लाग्यो चाचा, हिले डोले लाग्यो। अरे यार, बे रतिया वाला पूरा ना उतरा रहा ना। अच्छा। मारो। अब भाई देखो, हमार मन कहत है अब चली, काहे से ना वो एक पैक का देब नहीं भाई, हमें बाद में काम लागी। तब हमार तो होबो ना करी लागत है, फिर हमार गड़बड़ो आयो। अब हम नहीं जानी, तब और व्यवस्था कइ लियो भैया। अब तो बीड़िया पी लियो। नहीं, बीड़ी पिए मुँह गंधाए लागी। पतुआ जैसे जान पाई, तुरंते दुई बात सुनाई दी। और दारू तो लुकवाए ली थे। दारू तो सभे जान जाई, बीड़िया पीबो तो कहे कि चलो बीड़िए पिए हैं, दरुइया नाई बदबुआ आवत है। चली छोड़ आई। नाही हो, बस खाली हम उतारो खटिया पर से। जाओ चाचा, हमहू लड़बड़ाए लागे, हिले लागे ना हो। ए, हमार चप्पलवा कहाँ गए हो? चप्पलवा वह लंगिया, वह उधरिया रखा है। जाओ, आयो पियाओ तनी भर मुँह गंधवाए जो। चलित है? ठीक है चाचा, जाओ। कोई बतायो ना? बताए ना, ओकर रखे हो ना, अड़ा जाए। शीशिया कहाँ रखे हो? तू यार बहुत दूसर मेर मने हो यार, धैली हो शीशी हमार। अरे नाही चाचा, तू देखो टोइबो जबिया में यहाँ अपने। चलो। जबिया में तो ना। नाही हमरे लगे हो। चलो जाई थे पी लिहो। जाओ सार, हमहू के यहाँ चूतिया बनाई चला गवा। ए काका, ए, देखा तो हमेशा पिए रहत है। ए काका, उठो, नींद में हो? उठो, उठो। का हो खदेरू? चार छह दिन कहि के लायो रहा, पैसवा दियत काहे के ना हो हमार? तू हमरे घरे आवे के कहा रहा हो? के कहा रहा? कर्जा मांगे आएन है, जब लियत हो तब ये चार छह दिन का वादा लियत हो, और वैसे ऐसे में यहाँ 40-50 हजार हमार खाई गयो। मर गया? मर गया, पहले बताओ। अरे तू नाहीं मरे तो हमार पैसा दियो, हम जाई थी जगह जमीन लिखावे। जाओ लिखाओ, उतना खातिर तू का महांग हो? हाँ महांग है ना, हमरे पैसा ना है, कम परत है। अबे सोई थे यार, सोई ले दियो, संझा का आयो। सोओ ना काका, नहीं तो बवाल होइ जाई, तहार उतरियो जाई अब्बे। उठो तो बताई, पैसवा दई दियो हमार। पैसा दियो पैसा, नौटंकी ना बताओ ज्यादा। का हो गयो, बवाल होइ जाई? हाँ और का। लालटेन से तू बवाल करे लायक हो? काहे ना आए हन? पैसवा वैसे ना आए दिहन ना, तुमसे लड़े भरे क्षमता रखित है, समझ में आवा? पैसा दियो हमार। दे दे भैया, लड़का पैसा पे देस। अरे, हमें जरूरी है, जाए थे खेत लिखावे। तो लिखाओ यार, हम रोके हैं ना, लिखाओ खदेरू। ना, तो हमें 2 बीघा लिए थे, पैसा कम परत है, पैसा दियो हमार। दिमाग ना खराब कियो लालटेन के। का दिमाग खराब करी थे? अपने दे दियो खेतवा। हाँ, तो दे देबे यार, तोहार लेके मरब ना। हाँ, तो फालतू ना बोलो, खजूर बताए। मरो चाहे गिरो, पैसवा दियो, या तो खेत बारी लिख दियो, ओकरे बाद में यहाँ तोहार दुआरा छोड़ दी। लाओ, कितना लिहन? 50,000 तू खाए हो हमार। झूठ बोलत हो। झूठ का बोले थे? 46,000 रुपया हम जोड़े हैं। अरे 46 जोड़े हो, उतना ब्याज होइगा 3,000। भाव ना बताओ। ब्याजी रुपया दिया तो तू है? ब्याजी रुपया तो दिए थे, कहूँ फ्री में रखा रहा था। लाओ, 1,20,000 और दे दो, 1 बीघा खेत है, दे दियो तू। 1,20,000 हम ना दे पाई, रुपया तुमका मिली 70,000। समझ में आवे तो कहो, और ना समझ में आवे तो चली घरे और पैसा दियो हमार। हाँ, जाओ, तो हम दूसरे के बेच देब, तोहार रुपया तोरे मुँह पर मार देब हो खदेरू। अरे यार, तू 50,000 खाए हो, ओकरे बाद में 20,000 हमसे नगदे लियो, चलो लिखाओ। 46,000, झूठ नहीं, लालटेन भले पिए रहते हैं, दिमाग बहुत रखा। तो दिमाग लगाओ, 3,000 ब्याज जोड़ा जाई। 46। गणितिया। 47। अरे ना, जो पे पिए हो। 49,000 हुआ तो 3,000 ब्याज जोड़ दो तब हो। ई सार कैसे जान गए हो, हम कहीं पिए है तो पियाई दियो। नाहीं जोड़ नाहीं पायो तू। 49, 46 लिहान, 3,000 ब्याज बताओ थो, तो तो 46 और 3, 50। 46, 47, 48, 49, 49। लाओ एक, लाओ तू घर के हो, 1 लाख दे दो, दे दी हम। पिए के बदे हम होशे नहीं रहते तो सार जोड़ लेते हो। चलो ठीक है, लेकिन उतना ना पैसा और तू 10,000 हमसे ज्यादा ले लो बस, इससे ज्यादा नहीं दे पाई। समझ में आवे तो हाँ हाँ भरो, नहीं तो हमार पैसा दियो, लाके चली हम घरे अपने। कितना? 80 दे दियो। 80 देबो? हाँ। जाओ, अब मुहारे अपना देखाई पड़ो खेत तोहार। तो कहिया चलो तो लिखे काल? पैसा पहले लाके गिन देबो। चलो तुमका हम पैसा देब हाथों हाथ, हाथों हाथ लिख दियो। कल चलो तहसील पा। चलो। ठीक है? कमजोर ना समझो, चलो। हाँ, कमजोर ना समझी थे, चलो काल लिखो। हरामी साले हमसे नौटंकी करी हैं। बहुत आग है अभी। ए बड़का। आज कहाँ से तू देखाए पड़े बप्पा? कहाँ रहे इतना दिन तक? हम तो जाने के मर वरी गए। अबही न मरी है फलाने, अबही न मरी है बच्चा, परेशान ना हो। ये मने कहा तो जहर दे तो हम ही मर वरी जाओ। हाँ, दिमाग खाए रहा थे तू। हाँ, जहर तो दइन देबो, तोहरे मूड़े बैठी था ना। सुनो। का? दीदी, कपड़ा कौन सा धोई? जाओ, जौन सड़िया नहा के धरे हुए धोए डारो और का। ए पप्पा कहाँ रहे? ए छोटका। सुन लिया कुछ कहा थे। यहाँ आओ, बैठो, तुम बैठो, आज फैसला हो जाए। हाँ, बताओ। बैठो। ये जितना सबे चीज जेवर पहने हो, सब निकालो। खत्म। ए बप्पे हरियन सुनो, जब खेत बारी बेच लियो, पैसा कौड़ी खत्म भा, तब आए हो देखाए पड़े हो यहाँ। भाग जाओ, नहीं तो कि हम मार डारत तुम्हें। ज्यादा जबानबाजी लालटेन सन नाई। तो मने कुल पैसा तू खर्च कर ढारत हो, अब जेवर बचा हुआ पे ललचान हो तू, नाई मिली उली, ठीक है? छोटका, सीध कायदे सबे निकाल दियो भाई। अभी तक रहे हो कहाँ उतना दिन से? हम दुनिया में रहन, तो से कोनो मतलब? तो का करे आएगे, वहीं जा रहो। अब का रखा है यहाँ? बड़का समझाए दो ना, मार जइहें हम नहीं। सही तो कहा थी बप्पा, का समझाई दियो का हम? घर बनाए रहा चाहते तोरे सबे का? के घर में मैं से निकाल दी, तू निकाल देबो? लालटेन, फलाने निकरी है, फलाने। मने पैसा ना आई दियो तो निकाल देबो घर से? ज्यादा नहीं, समय ना हमरे लगे, हम केहू टाइम देहन, हम जल्दी दियो। हे छोटकी। का हुआ? लाते उतार, उतार, जल्दी उतार। काहे दिया को दिया, कमाई कम में बनवा दियो कब्बा कोनो चीज? तो बदतमीजी नहीं हमसे, बदतमीजी नहीं छोटका, बताए दी थे। हमारा आदमी दीने बनवा के, हम ना देवे, जाओ। जाओ, जे हो तोरे जे, जैसे मांगो, हम ना देवे। निकर, हमारा आदमी दीने। निकर। हाँ, जाइत है। हरामजादो, हमसे बदतमीजी। ला रे बड़के तैला। हमहू ना देब बप्पा। तो हमरे घर से निकर। तोहरे घर से निकरी? निकर हमरे घर से। इतना कचुआए हो बप्पा। चल, निकर, निकर। लियो, लई जाओ। अब का करी, हमरे नैहरो केउ ना आया, नहीं तो हम वहीं चली जाई, तोहर मुँह ना देखी थी, ठीक है? हाँ, कुछ ना कोई देखो, हमरे घर में रहेगा तो जस हम कहा बस करबो। दिमाग खाए हो तू। नाहीं उतरे। उतार के दीत है, बहुत जल्दी आत हो तू। यक्को जिंदगी में कुछ बनवाए के दिया ना है, जौन रहत है वो लइके चला जात है। ये लियो, लइ जाओ। होइगा आज के बढ़िया। लइ जा, पी लियो, मरी जाते तो ठीक रहा। हम मरब ना भाई, अबही मरब ना, परेशान ना होयो। सबका उछिंद के तब्बे तू मरबो। अइसन बूढ़ कहूँ देखे नाई। आओ। अरे बाबू, ये घरा हुआ है? हाँ, हाँ भैया, काहे परेशान हो? यह हमार घरा हुए हो। अच्छा। अरे ऊपरा चढ़ो, ऊपरा चढ़ो। सुनो, सुनो, सुनो बाबू। हाँ, बताओ। भले रुपया पैसा देवी तुम्हें दिया है, लेकिन ऐसे केहू घर में ना घुसरा जाए। अरे तो अपने तो हलावत हो, हम थोड़ी घुसे ना। हाँ, तो आगे हमें चले। हाँ, चलो, चलो। ए दीदी। का हो? बप्पा आवत है, उठ जाओ। अरे भगवान, बप्पा उठे लायक करे हैं? अरे उठ जाओ, मोड़े पे उठ लो थोड़ा। बैठो तू चुप मार के, उठे लायक नहीं, कौन उनकी इज्जतिये है? बैठो, नहीं उठे, उठे। का बे बच्चा? कहाँ का बे? कुछ नहीं। बैठो बाबू, बैठो। बैठी? बैठो। देख लो बाबू। हाँ। ये दुइ पतुआ हुए हमरे। अच्छा। इनके आगे पीछे कोई ना है। अच्छा। ठीक, जेका पसंद करो, जेका भेज दे। का बप्पा, केका पसंद करवावत हो तू? अबे खेत बारी बेच के ना एधाने हो? बीच में हमरे ना बोलो। बोला बाप की। पसंद के कौनो बात ना है बाबू, चाहे जेका भेज दियो। अहे भैया, तू चला जाओ, नहीं तो जान जाओ। अब बप्पा, ई बात बोलो तो अघाए जब हमसे, ठीक है? फालतू बकवास आयो करे। लालटेन से ऊंची आवाज नहीं, हम अपने मन के मालिक हन। पसंद करो बाबू, जेका भेज देब हम। आपके मर्जी है, जेका भेजबो तेका लेके चला जा। तू पसंद तो करो। ए दीदी, ज्यादा तो नहीं हुए लागे इनके पड़ो का? अरे भैया, चला जाओ, नहीं तो हम झपड़िया देब, गुस्सा बहुत तेज लागत है। देखा तो काव कहा थी तार पतोहिया, ये कथी लेके आए और पलाई के? अरे बाबू, पैसा लिहा, जाए तो परबे करी। तो पकड़ाओ हाथ। ये गटई तो दबाई तो मरी जाबो बप्पा, इतना घटिया काम करे लागे तू। चलो। इनका ज्यादा है ये, रुक जा, चलो, खड़ी हो, चलो। हम नहीं जाबो आज। ओए, आइए बाबू, लेट हुआ था हमें यार। हाँ, निकाली थे बाबू, चलो। भैया सुन लियो तनी। कौन भैया सुन लिए? भैया हमारे साथ आए हैं। या भैया साथ हो। सुनाओ अब। का होत? का होत है? खाना ये सब नहीं देती हम। क्या का तू हम नहीं कमा कर से तू का खाना पानी दे ना? का हो बाबूलाल? ये बता, तू खेत काहे बेच देहो? खाना नहीं देती, भूख लागी तो बेचबे करा। अरे बेवड़ा सारे, दिन भर पी पी के यार, यार बेवड़ा से तुका खाना नहीं मिलत है। आए भैया ज्ञान बतावे, और कहाँ कहाँ तो जाए? दे लो भैया, बेचे ई का हो भैया, तोरे घर में झगड़ा ठाना है, तू हमें बला लेके आयो है। ए भैया, ये काम कर, चुपाई मार निकल तो पहले। देखा तो का कहा देता लड़िका। ए बाबू। पहले अपने बप्पा से बात कर लियो। बाबू, तो अब बाबू मारा, और तू मारा। हमें काहे मारबो? जाओ भैया, तो आप काम समझाई दियो। पैसा लिया बाबूलाल। क्या पैसा लिया? पैसा लिया ना, पैसा। अरे कितना पैसा लिया? इन्हें इनके घरे भेजे, इनके घरे कोई बनाओ खावा वाला ना है। अच्छा दवाई दे, जुड़ते मर जाबो, ठीक है? संतोष कह दे कि हमरे बाप रहा। निकर सारे, निकर, अबे घर हमरे ना है, निकर। हाँ, हाँ। अब खेत बारी बेच के ना घानो रहा, बहिन बिटिया बेचबो, आए? घर का इज्जत बेचबो। बहुत अगड़ा थे तोहर लड़िकवा। अबे दुई ठो मार दे बस, अबे मनई बन जाई है। क्या का मार दे? तही का सारे? अब शुक्र है बाप हो इज्जत के थे, तू वह लायक हम ना कि तोहार इज्जत करी। ठीक है, लेकिन करे था। जो कछुआई दिए है तब ए बाबू, एक काम करो। पकड़ाओ तू हाथ, हम चले। चलो। यह छोटवा देखत हो? देखत हो अपन लड़िका का भैया? चुपाई मार पहले, एका सारे भगाओ। भगाओ। अब इनका मार मार दे हम। तू काल आयो? हाँ। ठीक है, पैसा हम ले हाँ ना। चलो ठीक है, कोनो बात नहीं। हाँ, जाओ। ठीक है, झगड़ा अपन एक काम करो, साथे में निकलो। या बताओ, ये घर में ये रही है कि तो हम लोग रहबे? शांत रहो। तोहर पतोहियो बोलत ही बहुत। अरे भैया, तू जाबो यार। जा, जा, हम समझाए के मैटर सुलझाए के तो तुसे मिली थे बाबू। ठीक है, चली थे, काल मिलबे, ठीक है? ठीक, ठीक। ठीक। अब आलम सुन लियो, यहीं मर जाए, धर जाए, सारा तोहरे कुछ बचाना है, ठीक है? यहू घरों का तू बयाना लिहा हो, ठीक है? और पतवन का बेचे लागे है, तुमको का लागत है कि भैया ना है तो इन्हें कोई कमाए खावे वाला ना है, ठीक है? देखी तो बुढ़ौती हम के काम में आई, रुको। एक काम कर, तोरे दोनों जनी चलो हमरे साथे, हम परदेस ले जाए तो यहीं मर जाबो, सार फूके ना है तू का। जाओ। दोनों जन का। चलो। ओके ना, आज हम लोग, चलो दीदी, उठा लो कपड़ा वपड़ा, पैक लो, चली। अरे कपड़ा तू छोड़ो, ये सार वही कपड़ा में यहाँ अपने लपेट के फांसी लगा के मर जाए। चलो। निकल सारे अपने घर से निकल। हाँ, चलो। हरामी साले। रहो यहीं, धसो, मरो। जाओ, जाओ, कोई ना आयो। अबही अकेल फलाने काफी हैं। गाँव वाले हमें फूंक ताप दे हैं। फुर्सत तो मिली।